बिगाड़ू भैया। हाँ। प्रधानिया अबकी तुम्हें फिर खड़ा होए का है। अरे यार, तब प्रधानिया हम ना खड़ा होब, तब के खड़ा होई? पिछले चक्कर हार गया रहा थोड़े। अरे, तब हार गया, तब गाँड़ मराइ ली, बिलान दसवा नहीं हारित हम। तो तोहार दोस्त नहीं रहा। अब इतना हम थोड़ी जाना रहन कि अब तुहें साथे घुमाइत है, तुहें हमेशा हमरे साथे बैठत उठत हो, तो भी थोड़ी पता हमें कि तू हमरे सामने एक प्रधानी खड़ा हो जाबो, ये नहीं जानत रहन। अब वो धोखा किहिस। अबकी मजबूती से लड़ो। मजबूती से लड़ब, और अगर अबकी परपंच किहिन, तब फिर बिलान दास के लिए ठीक नाई होई, बात इहो जाने रहो। हमरे सब अंदरे अंदर सहयोग करत है, खुल के ना अइबे। तो मने खुल के अइबे तो कोनो बेजा हो जाई? खुल के अइबे तब बिलान दस हो तो यार। अंदर वाले में हमें बहुत दुविधा लागत है चिरौजी। अंदर वाले में का दुख? काहे ना दुविधा लागत है? वोटवा हमरे साथे रहबो, ओक साथे रहबो तो कौन भरोसा है तुहें? तो वोटवा तो तुहें दिया जाई। कहा ना बिलान दास, चलो ऐसे, चलो, चलो, चलो। चाय पियो भैया? हाँ यार, पिया दे, तू चाय बता। ए, चाय वाले, चलो ऐसे भागो, बताई। आखिर तहार का जात है भाई? हमार नाई जात है, जहाँ हम बैठा रहे थे, का करे आवत ही वैसी? का करे आवत? हाँ। होटल हो तो आइ गए, हमहू बैठा है। तब ऐसी हम बैठे थे, तो जानत है इसकी बिगड़ुआ ऐसे बैठा था, तब तैका क्या बराबर? हम इन्हें दुइ टाइम रोज चाय पियाई थे, हमें है इनसे काम, पूछो पियत हो कि नाहीं? तो चाय पियावे का है तो ले जाओ दूसरे दुकान पियाओ। हम ही पीत है। मारे में खूंचे चिरौजी गिर पर वो जुरता भाग करे अगर दोगलई करबो तो। तब तू ही पियाई दियो। तब सारे भाई पी से फिर पियाई बे, बनाई दे। अब भाई बन बना के रुका बनावत है। चट्टा सारे तुअरे न, ये वोटर जहाँ रही है, जौने ग्राम सभा में, लौड़े मिलाए दे हैं। चाह खत्ती बिकात हो तू। हम हरदम वोट देते, ऐसा ना कहा। फालतूगिरी ना बात करो। देखो बिलान दास, यक बाजी पत्ता साफ किहो, ठीक है? और जब ताई जहाँ बैठे थे, तो ऐसे हम नाई बैठे थे, तब जब हम जहाँ बैठे थे, वैसे तो का करे आए? पत्ता तू साफ किहो ना, हम जीत जाए भाई। जीत जाए? पूरा वोट काट लिहो ना, तो हम तो जीता रहे। मने एकरे पहले क्या प्रधान? वो तो दूसर का रहा, तू कहाँ रहे? दूसर का रहा? तब? और ई टिकड़ी के भिड़ावा रहा? टिकड़ी चाहे जे भिड़ावे, जीतित हम ही भैया। अच्छा, तो चला जाए, अच्छा बताई। अबकी हम खड़ा हुआ, ये सब सपोर्ट करिए हमार, कहो। सपोर्ट तो करा जाई। तब? ए यार, काहे चाय पर बिलान दास, तू ऐसे उठ के चला जाओ ना, ये बात बगत जाई हमरे तोहरे बीच में। चला जाओ। काहे चला जाई? तो हम काहे? हम पहले बैठा ना, काहे चला जाई? पहले तो पहले ना आए, वो तो दुकान है सार्वजनिक। नहीं, तू जाओ तो बताई, जाओ भागो ऐसे। अरे यार, चाहवा पिया दे दियो, काहे भगावत हो? हमरे आगे झांटी पार है, मेरे सामने बैठ चाय पी है हो। तो यार, का तू मर्डर बॉन्ड है? तब तक का दोगलेपन करत ही। अब आया तो एक ठो चाहवा नहीं पिया देते। या चाहवा जो, जाओ, जाओ बिलान दास बताई। बस ये तहारा औकात है, मार के चला गया। कहे ना चलो जाई बात कि वो बिलान दास मार के एक झापड़ नहीं मुंह में मूत मारे तोहरे। बस सत्संग में रखो ई बात, वहीं कोई देखा ना है हमरे दू जने हान। मने बस तू चोरी चोरी से मार खाबो, जहाँ जहाँ तू प्रधानी लायक हो। अरे तो धोखा मार के हम जाना रहन मार दी। मार के हम निपट लिया, मुन्ना रुका रहा है। लाओ चाहवा पियाओ हम। पी ले चाहवा, जहाँ मिल गए बिलान दास। अब ठीक ना ठहरी, रुका रहो तो देख खाली मामला। हाँ। मार के चला गए, ऐसा कहूँ 10 मनई खड़ा रहे, वही बिचौन तू ठोक के चला जाए। अच्छा, चुप रहबे कि ना चुप रहबे तैं? गोबरे चमचा। हाँ प्रधान। अब्बे एक तमाचा मार के आई था। के का? बिगड़ुआ कहीं। ने के हो का सारे मारो? अरे वो हुआ का वहाँ के रहे? हाँ। कि हम उन्हें हराए देने, बिलान दास का रे हराए देने। अभी ना जाना था कि वही ना होते तो हम जीत जाए। अब वका सारे कालियो कौन उठवा देही? अरे दुइ चार वोट है दइ दिए थे यार, चौदह टाइप के रहते से दइ दिए थे। हाँ। हाँ। तो अब क्यों खड़ा हुई? खड़ा हुई दियो उन्हें डराई थे। मार मूत मरिया दौड़ाए दौड़ाए पोलिंग बूथों मारा। जय राम प्रधान। जय राम, और का हाल? बढ़िया है, अपने देखा तो बताओ। आदमी कमी है हमरे। बेहगर है यो। तब जोखन। और का? फिट है तो। तब का कोनो काम रहा? हमारे रहनी कहत रहन कि दुर्गा पूजा में अबकी तुहें पट्टी खोले के है। पट्टी तो हम ही खोलब ना, वो का? तो पट्टी अबकी तुही खोले के है, का जाने रहो। आरी बगली का हम खोली था तो यही का ना खोलब, तो ये सब नहीं, ठान दियो। यही खर्ची अइबे के रहन, हाँ। अच्छा। तब? तो पट्टी हम ही खोलब। हाँ, तो पट्टिया तुही खोला ही का है, अबकी दूसर केउ खोले ना पावे, चाहे जितना रुपया लगाए दियो। रुपया में हमसे केउ अगर पइहैं? नहीं, अगर तो नहीं पइहैं। बिगाड़ू है। वो तो तो दो पैसा के मांग है, हाँ। भीख मांगत है हार वार, तो है ही। दलाली मक्कारी करत है। और जे जीता है, वो कमजोर है, उन्हें तो मार के वहीं मनाई लिया। वो तो मान जइहैं, तोहरे अगवा थोड़े ही केउ चलाई पइहैं। और का? हाँ। तू निश्चिंत रहा यार, पट्टी हम खोलब, पैसा बल भर दियब। हाँ, तो ओका भुलायो ना। नाय, नाय, हम ना भुलाब। ठीक। भाई, हम ये कुल कामे में आगे रहतो हन। हाँ। और रहे के चाहिए कि ना? हाँ। ठीक। चमचा सुनी रे? हाँ, सब फिट है। हाँ, तो फिट क्या रे? पैसा कौड़ी कौनो बात अगर फंसी? मोह पा ऐसा मार देब गड्ढे गड्ढे। हाँ। ठीक है। वो तो हमार चमचवे देख सकत है, हमें जाही नहीं। नहीं, आवा जाई तो बढ़िया रही ना वहाँ। वो तो ऐसे हम बैठब, लेकिन एक बात बताई दी। का? भाई, हम बैठा तो बिगाड़ू रही है, तो वहीं मार हुई जाई। नहीं तो का बुलाइबे ना करब ना। हाँ, तो उन्हें ना बुलायो। हाँ। अब पट्टी के देखो, कहूँ लहर कान लगाई दियो से। ना, ओका बतइबे ना करब, कुछो ना बताइब ओका। ठीक है, तब निश्चिंत रहो। हाँ। ठीक है, तब जाए। खुल जाए पट्टी। जय राम। ठीक है, ठीक। हाँ। 1,51,000 के खोलब। खोल दे अबकी। ठीक, ठीक। ठीक। जा कहूँ ग्राहक है खेते का। बेचबो? तब इज्जत गिरई दी। तो अतना का करे बहा दिहो रहा, 1 लाख हुआ, 11,000 का खोल दिया चाह रहा। तुरंत यही मेर कहि दियो कि केउ सांस न लइ पावे, बिगड़ुआ बहुत हरामी, मिट जाई, लेकिन आगे जाई हमसे, ई बात पर जात। 4 बीघा बचा है, वह बेच दियो बस, मांग अरे जाए दियो यार, अबकी जीतब तब वो कुल खरीद लेबे, 20-20 बीघा। तो जाओ, ग्राहक हेरो तू। ठीक है, जाई तो। जाओ। पट्टो राम राम, पट्टो राम राम, अबकी दुआ करो जीत जाई, तोहरो जोड़ा लगाए दिया, दुविधा ना परी। ये सुग्गा उठो, सुगई ले आई तो यार जोड़ा बाढ़त। जय राम प्रधान। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? यार, हम तोहरे लगा ही। कहो हाल? बढ़िया है। और? सब बढ़िया है। दुर्गा पूजा ठाने हैं, अबकी सहयोग करो कुछ वहाँ। दुर्गा पूजा? और का? तब सहयोग का, मने पट्टी खोल दीत है हम। पट्टिया खोलबो? बिल्कुल। खोल दियो। निशा खाती जाओ करे लिए। हाँ। हाँ। मने बिगाड़ू कोनो मामला बात तक पीछे हटे है कि हटी है? यही तो आए रहे तुम्हरे लगा कि बता दी, जना दी तुम्हें पहले। बिल्कुल निश्चिंत रहो। हाँ। पट्टी चाहे जे सामने हमरे टकराई जाई, जानते हो तो ओकर बनाई हम। अरे वो तो हम जाने थे। पीछे हटे है, XYZ चाहे जे रही। हाँ। हाँ, ओकरे लिए तू तनिक भर खटका न कियो। और सहयोग दिया, मान लियो कितना दे दिया, 11,000, 21,000, और पट्टी खोलब तब 1.5 लाख और 2 लाख का पट्टी खोल दे हैं बिगाड़ू। नहीं, तब तो बढ़िया रही। हाँ। तब? चिंता ना करो, धूमधाम से करो। एकदम। हाँ, बिल्कुल कौनो बात की फर्क ना पड़े पावे। कुछ नहीं, तुमको फर्क नहीं होई। बस। ठीक है। अच्छा, एक बात तुझसे भूल गन का है। हाँ। ई बात हमरे आंटी को बिलान दसो तो नहीं बताओ? नहीं। हाँ? नहीं। हाँ, ओकरे तक सारे खबर ना पहुँच पावे। कुछ ना, नहीं। देखे खून खौलत है हमार। एक रोज होटल तनी भर पतियान बेइज्जत कर दी तो। होटले पे ही है? हाँ। ठीक है। बतावे लायक ना है, बताइब ना। अच्छा। टाइम I तब बताइब हम उ बात। ठीक। हाँ, अबहीं ना पूछो हमसे। ठीक। हाँ, तू जाओ, आराम से अपन काम करो। ठीक है। बढ़िया पंडाल लगवाओ, बड़ा। बढ़िया, एकदम जबरदस्त पंडाल। जौन है, बढ़िया मूर्ति लाओ, एक नंबर मूर्ति लाओ। ठीक। और नाचो अच्छा हो? नाच है, जगराता कराई दे। तो जैसे हमें लुटाई 10, 20, 50 हजार। हाँ, एकदम फेमस हो जाबो। हाँ। तब। ये लेके अब इलेक्शन में रहा थे भाई। तब, जबकि हार गया रहा, लेकिन अबकी जीत जाबो। और पैसे कमाल है। हाँ। जितना पैसा बहाई, उतना ही वोटर बनी है। तब। तब ठीक है। ठीक। ये सगो खिलावर रहे ना। नहीं खिलाओ तो ठीक है, हम जाए थे, बुलाओ ना। का करत थी चिरौजिया? ये यार, भैंसिया के बड़ा उपरियो हमरे बड़ा किलनी लाग रही, वो छोड़ा। किलनी लाग हो तो हरदी ले आओ, और तेल करू का कटोरी में फेंट ले, हाँ। और लगाए दे, सब किलनी छूट जाई है। अच्छा। हाँ, और कुछ जान पाई? का भैया? जोखन आए रहा। जोखन? हाँ, बताई गए है कि ऐसा दशहरा का प्रोग्राम करत हैं। अबकी वो माता जी सुनन तो है बैठावत। हाँ, बैठावत हैं। तो पट्टी हम खोलब। पट्टिया तू ही खोलबो? हाँ, और साथे चले खाए। और दोगलईपन ना के वैसे चल के चाह पानी खातिर ना मुँह मूत मारब लेटा है। भैया, जाने रहे एक बात। भैया, चाहवा पिएबो तो चलबे। हाँ, चाहवा तो पी लिहे, समोसा खाए लिहे, जवन तोर जरा कहे जवन खाए पिए, मगर दोगलईपन ना किहे। हमार अंटी पाल्टी आवे, तब हुआँ चलो परपंच करो, ओकरे ओर लाड़ चाटो, वहाँ लाड़ चाटो, तब मुँह मूतब, जाने रहो। जे चाहवा पियाई दी, हम तेकरे तरफ से होइ जाबे। हाँ, तब ठीक है, और का, जाइत है। ठीक है। बिल्कुल पक्का जाने रहे। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। हेलो, हाँ भैया, हाँ, 2 लाख रुपए व्यवस्था कर दियो, बहुत जरूरी रहा, पट्टी खोले के रहा हमें। नहीं, बहुत ज्यादा कंपटीशन है ना हमरे इसी, तो ये हम नहीं चाहित है कि हमार बेइज्जती हो जाए। देखो, देखो, कौनो मेर करवाओ भैया, ये मेर ना कहो। अच्छा ठीक है, तब बताओ, जल्दी बताओ। प्रधान जी। का भरे खेतों के बतिया कह के आई? एक गाहक मिला है, लेकिन वो डेढ़ कहाथे दिए का, 1 बिगहवा का। अरे यार, इतना बढ़िया खेत हो का 1.5 लाख पा दे दिया। अब का करबो, कहाथे ना ज्यादा ना हो पाई, कहें सारे 51 लगाए दे, 1,51,000, वो कहाथे ना हो पाई। अरे यार, चल ठीक है, बात का बात है, बेच दे, कह दे ले ले। तो चारों? हाँ? चारों। और प्रधान जी, का हाल है? ठीक है, चारों बेच दे। हाँ। सबका सब बेच दे जितना है, ना तो कोनो मेर पिछड़ जाए तो दिक्कत हो पूरे जाई। दशहरा में फार्म में रह जाई। हाँ। यहू अपने यहू के खोलब और आरी परुवस के जितना है, हाँ। सब पट्टी हम ही खोलब। पट्टी खोलबो? पट्टी भैया, माता जी का पंडाल है, पट्टी खोले का, ओकर बातचीत होत है, समझ नाहीं पावत हो। तुहूँ तो राय का सथवा हमरे। तो सथवा तो रहबे करबे यार। हाँ, तो वह जोखन का जानत हो? हाँ, जोखन का आवाज है अपने गाँव। हाँ, तो उन्हीं जौन है दुर्गा पूजा का प्रोग्राम रखिन ही, और हमें आए रहे, पर्सनली कह के गए हैं कि तुही का पट्टी खोले का है, तो वही के हम व्यवस्था कर रहे हैं पैसा। तो यार बिगाड़ू कह रहे, हम खोले जाइत है, खोलबे। अरे तो अपने मुँहे गाँव है, उनका कुछ थोड़ी खोले का है। वो तो हमें कह के गए तो ओकर बात मानब कि ऐसे तू बिगाड़ू कह दिया, मान लिया। अब बिगाड़ू भैया हमसे कहत रहे का हो? कि हमें खोले के पट्टी और पैसा वैसा के इंतजाम में बहुत जोर शोर से लगा हो नो। कुछ पैसे वैसे के नाम लिह रहा केतरा का? तब का कह रहा कि 2.5 से 3 लाख रुपया और 4 लाख रुपया लगा के हम खोल देबे, लेकिन खोलब हम ही। चारों बीघा तब जाई। दे दो, मत धनाए रह चाहिए। सुनो हम बताई। हाँ। ई बात सही कहत हो कि झूठ कहत हो? सही कहित है भैया। तब वो कितना बड़ा दोगला साला निकला हो, हमरे महारे पास से कह के गवा है जोखना, और कहते वही खोलिहैं पट्टी। उल्टवासी बतवात है। ना तो यही में तो ना हो पाई, उनके सार के चलो घरे। यही लागे? तब कब चलबो, यही लागे ना चलबो? चलो बैठो आओ। सार वैसे जाबे हम। तब चली थे प्रधान जी हम। जाओ, जाओ, हम उनसे मिलकर आई थे, देखी कैसे पट्टी वे खोल ले हैं। दोगला सारे आई के बताओ, हमसे कह के गए, फिर लागत है उन्हों से कही। जोखना सार हरामी है। चलो तो बताई, चलो। जय राम। जय राम फैराम नाई करे के हमें। कहो, ई बताओ, जब तू हमरे घरे कहे रहा कि पट्टी तुहैं खोले के है, तो बिगड़ुआ बहसा है कि पट्टी हम खोलब। बिगड़ुआ बहसा है? तब और का, हमें वैसे हम कुछ कहबे नहीं किया ना। अरे यार, झूठ ना बोलो भाई, हमरे घरे मिला बता के बहुत हमार खुफिया आदमी हुए। वैसे कुछ नहीं, खाली यही कहना है कि महा दुर्गा पूजा में सहयोग किहो भैया, और तो ओकरे महारे गयो का करे भाई, जब हमें पट्टी खोले रहा। अरे वह गाँव के हुआ है। लाख 2 लाख रुपया और चाह रहा, वो दे दी, लेकिन ओकरे महारे सारे को, हमार महा दुश्मन आदमी है। अब हमें थोड़े पता रहा कि पट्टी खोली। ना तो ऐसा ना ठिकाई भाई। अरे तो मैं तोहरे अगवा थोड़े चल पाई हूँ। चल पाई यार, अब ढेर पैसा लेके आवे, कौन मेर बेइज्जत हो जाई, हम ना ठिकात है। हम यही मेर भैया नाई मानब, हमरे सामने के तो बलाए कह दियो। का कह दियो? कि बिलान दास पट्टी खोली है, तू ना आए वैसी। भाई कि तो उन्हीं चुन लियो, कि तो हम ही चुन लियो, तब वो काम आगे हो पाई भैया, ना तू जानो तहार काम जानी। तो प्रधान संकट में डाल दियो। वो कुछ ना है, हम जान भाई, यही पाए हम आए ना हर जा कह के, हमें जाए रहा तहसील पे, यहाँ बैनामा लिखे, हम खेत बेचन है। हाँ। प्रधान जी, ज्यादा फार्म मना, वह 4 बीघा बचा है। चल सारे नहीं कहा, चार बचे चाहे घरो नीलाम हो जाए, चल बैठ। चमचा हो, चमचा घर रहा। बिगड़ुओ के ही लागे बुलाओ और सामने बातचीत करो, यही में ना हो पाई। ओकर सारे नंबर ना दिया। चमचक भरोसा नाहीं रहा। हेलो, बिगाड़ू प्रधान जय राम। ते भर आओ, ये हमरे मोहरा पे तो, ये बंगलो में बैठा हैं। आओ, आओ। ठीक। और तुहैं जय राम करे कौन जरूरी है हो? अरे भैया, जा। अब प्रधान कब होई गए, हम नहीं जान पाई था। ओ, अरे हारा प्रधान है कम से कम। अरे हार गए तो प्रधान कौने काम के, जब जीता होते तो कहते हो। ये तो फोन करिन रहे, इन्हें का चाहिए बिगड़वा सारे, हमरे घरे आओ। या तारा ठाट से आज तक हमें नहीं कही नहीं कि प्रधान जी। तब? और हम सोचे थे कि हमें सब प्रधान कहाँ है, लेकिन नाई कहिन कब्बो आज तक होई गए। मैं तोहरे मोहरब जाए तो तोहरे प्रधान नाई कही थे। अब मारे नाई कहा जा, सुनो, जहाँ चार आदमी इकट्ठा रहे, वहीं कहा करो प्रधान। अब्बे तुम्हें कहना प्रधान जय राम। कहाँ चार आदमी है, इसे कहाँ है? अरे तब हियाँ ना आए हैं ना। भीड़ भड़क कम कहा होता, तनी भर सिनेमा फूलत है, पूछो। चलो अब की जहाँ चौराहा मिलबो, जोर से कहा प्रधान जय राम। हाँ, यही मेरा काम करा करो। और बिगाड़ू इहे ज्यादा ना बतुआयो। अरे, माइकौम जैसे अइबो, तैसे कहा, बिलान दास प्रधान आइ गए। हाँ, यह तो चाहित है, यह चाहित है। और यह जैसे तू बात कह के यह कह दियो कि जाओ, तुम्हें पट्टी नहीं खोले के भगाई दियो अपने महारे से। ठीक। हाँ। आवत दियो, आवत है, फोनवा लगाए ना। पट्टी खोली है हमरे आगे बिगाड़ू वाल। जय राम प्रधान। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ए बिलान दास, औकात में रहो, हमरे सामने लड़के काहे मारत हो तू? काहे मारत हो? हमार चमचा हो, तहार गोड़ कैसे छुई लिहिस? वोटर हुआ है, चमचा चमची हमें कहीं नहीं ले गए हैं। बैठो, बैठो, जान पाया? हरामी साले। बैठो। साथे रह के ओकर गोड़ काहे छुयो? बैठो। वोटर के ऊपर चढ़ दे, हाथ उठा दिया था। वोटर हुए कि चमचा हमार हुए? का दिया था चमचा होता है तब? तू चुप रहो, बहुत कुछ दीत है। अब्बे घरा ले जा, तब गढ़, अब्बे रूमवा में जब तपकी मारे ना, वही मेर मारा, तब पता चली अब्बे। का करे बुलाओ जोखन हमें? हम यह बुलाएन हैं। हाँ। कि पट्टी तू नाहीं खोलबो, पट्टी ये खोली हैं। पट्टी खोली हैं? हाँ। ये बताओ, पट्टी खोले में कोई नाव लिखा रहा था कि नहीं पट्टी खोली है? ये कहा था हम ही खोला। के हो लड़ाऊ हुए, कहाँ में खोली है? प्रधान हुए? हाँ। हम नाहीं प्रधान हुए? वो कहा था कि तुम्हारा प्रधान है। अब वो जीता है? कहा तो है। जीता हारा मने प्रधान बना घूमत है। का हुए? हाँ, के पट्टी खोली? पट्टी हम खोलब या पूछ लियो, जे करत है उन्हीं कहिन पट्टी खोले तो हम ही खोलब। हमरे घरे जाके बताइन ही कि पट्टी तुहैं खोले का है। बताए से नाहीं होत है। तब कैसे होत है? आज सामने ही पे हम कहन फरियाई ली कि के खोली, के खोली। बस, एका पट्टी बिगाड़ू खोलिहैं। कुछ नाहीं। एक बात जाने रहो बिलान दास। अब यार फिर वही तू बात करत हो यार। कौन बात करी? तोहार औकात है खोले भरे हमरे सामने? मने हमरे सामने तोर कौन औकात है रे? कौन औकात तोहार है? तोहार कै रुपया दे देबो? कै रुपया दे देबे? हाँ। हम 2 लाख के पट्टी खोलइबे। 2 लाख में भूल है। 2 लाख तो वैसे चंदा दे दिया हम। पट्टी एक तू सोचो 50,000 कितना लगाई? दिए हैं, पहले नहीं है। तू कै रुपया दियो? तो 50,000 ना, 1 लाख हमसे ले ले, हाँ। जखना। और पट्टी खोलिहैं तो खाली बिगाड़ू खोलिहैं। पट्टिया हम खोलब चाहे लाग जाए 3 लाख, 4 लाख। 5 लाख लागी तो पट्टिया बिगाड़ू खोलिहैं। एक बात सुन लियो, सुनबो हमार बतिया। हे प्रधान, ज्यादा ना जाओ, वह इतना पैसा है। अरे चुप रहो सार, अगर कम परी तो घरो गिरो धई दिया, तू काहे टेंशन लेत हो? पट्टी खोलिहैं हमरे सामने। पट्टी खोलब तो हम खोलब, पैसा में नाई पीछे हटब, और नाई वैसे नाई बेइज्जत हो जाबो। के? तू ही। वैसे तू ना बिलान दास, नहीं तू बेइज्जत हो जाबो। पट्टी खोलब तो हम खोलब। ए, अंगुरी ना दिखाओ। चुप्पे रहे गोबरा, ने जड़ब साले कनवत गरिया बहिर हो जाबो जुरता है। चमचक तो ना बोले ना कुछ। हम मारी, हमार चमचा हुआ, तू काहे बोला? ए, ये नहीं खोल लिए तो काहे परेशान हो तू? नहीं, हम खोलब। अलग से नाराज है। प्रधान, तू तो ये नहीं खोल लिए तो खोलब। तो अरे यार, बोले वाले। तू का बोला था यार? जब तू एक चक्कर हमें कह दियो, पहले केकरे महारे गयो रे, का पहले तोहरे ने क्या गए? बस वही फिक्स हो गए। का फिक्स हो गए? कि हमें पट्टी खोले। ये सब ऐसा नहीं फिक्स होता कि जेकरे मोहरे चला जाए आदमी, कहे चंदा मांगे चला जाए, बस वही फिक्स हो गए, उन्हें पट्टी खोलिहैं। देखो, वह सामाजिक आदमी बैठे के चाहिए, ऐसे उचक्का चोर का नाई बलावा जा। चोर उचक्का ना, रुपया है मेरे पास, जान पायो? रुपया लिहा रहा हो। काहे रुपया लिहा रही? दुनिया भर में गंधान हो। का गंधान? चोरी, छिनरई, मक्कारी। इज्जत बस अब औकात में रहो, औकात में रहो। औकात में रहो बस। जेका बताई दी। हाँ, एक बात जाने रहो। चूतियागिरी ना हमसे करो। चूतियागिरी ना करो। बड़का इज्जतदार हो तू ना। देखो एक अब भाई वही दिन एक झापड़ होटल में मारे न। अच्छा, वह बतिया रहा, सुन पाए रहा हो कि वह वाला बतिया। उत्तर वाले गाँव में। अब देखो, बैठा रहना, कुछ बात होत रहा। तो अब ये चले उठ के, हाँ, ऐसे, ऐसे छुआ दी ना, ये छुई रहा। खींच के मार के रहा गाँव वाले खींच के हमारी नजर उत्तर वाले गाँव वाले सुन बा, हमार बतिया सुन। कहा रहा, खाली ऐसे चिरौजिया रहा, उत्तर गाँव का कहा रहा? चिरौजिया आए हल्ला करी सी हमरे गाँव में कि आज बिलान दास बिगाड़ू का पीट दीन वहीं होटल वाप। पीट दियो है ना? हाँ। तो रुका रहो, कहियो मिले जे है लेटाई, हम मुतब तोहरे हम चौराहा छर, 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 छर। हाँ। देखब। तब तो घाबो। ये मियाँ भाई का तोहरे सथवा हो? का हमरे सथवा है? मारिन रहा है? वो मारिन चाहे पीटिन होका छोड़ो, वो पीछे की बात रहा। आज पट्टी की बात है। पट्टी खोला, चाहे रुपया 10 लाख का बात करत हो यार? एक बात जाने रहे हो। का बात करत हो? का बात करी थे? 10 लाख बहुत ज्यादा है, 2-4 लाख रुपया और हम दे दिया, का करबो? केतना रुपया दे दे रही रे? रुपया कमी ना है। हाँ। रुपया हमरे बहुत है। तो हमरे कमी है रुपया का है? है तोहरे कमी। काहे कमी है? काहे है? हाँ। का है तोहरे, का धरा है? सिर्फ बहत्तो है मुँह। बोली बोल ले, कै रुपया लगइबे ते पट्टी में? तय लगाई ले बोली। हाँ, बोली लगा। केतना लगइबे? 15 लाख। 20 लाख। 25 लाख। हाँ? हम रखो। चुप रहा यार, चाहे जहाँ से हम लाइक दिया भाई, तू का बोलत हो? घरे बचा खाली। तो घरा बचा तो का है भाई? इनके सार के हम औकात ना जानी थे। हमरे दुल्हन के चीज धरा है, अम्मा के हमरे धरा है, हमरे आजी के धरा है, उ कुल सार धरा है, उ कुल पूरा बेच डारा। देखो ले हमरे सामने। उ वैसे हम गुफ्तगू करत रहन। का गुफ्तगू कर रहे हो? इहे कर रहन। कर्जा मांगत रहे हो। कर्जा नाहीं मांगित है। बोली होई, बोली। हाँ, बोली होई बोली लगाओ। हम अपन क्षमता देख लेन केतना है। 50 लाख। अब 60 लाख। केतना हरामी है यार, एकरे हरामी ना है, रुपया कमी ना है बिलान दास। 60 लाख गड़िया में के निकरबो? गड़िया में से निकाली, चाहे मुड़वा में से निकाली, तो ऐसे का मतलब है रे? 70 लाख। 80 लाख। 90 लाख। 1 करोड़। 1 करोड़ 30 लाख। 1.75 करोड़। 1.75 कितना हुआ? हमें लाड़ ना पता। ज्यादा तो नहीं हुआ? फेंक दियो तुम, मारो, मारो, मारो। 1.75 कहिस ना? हाँ। 2.75 करोड़। 4.75 करोड़। 8 करोड़ यार। 8.25 करोड़। फिर साहब, हम सवा का होए रे, हमें नाहीं समझ में आवत। हम ज्यादा कहूँ ना कहि दिए। बोली, बोली है, गाय 10 करोड़। दुआरे हुए ना। 10 करोड़। 10.25 करोड़। ई सार हरदम सवा सवा कहत। सवा कहत कहूँ अगर न जाए। तो वह तो। हे चाचा, सवा का हुए? क्या खात मारब साले, चाचा चाची करे हो तो। तो बताओ का ना? बताओ का? बताओ का, तब तो हम बढ़ी। तब तुम्हें लाड़ बुराई नहीं पता है, तब का करे बिगाड़ू सामने तू बोली बोले चला आया हो। 15 करोड़। 15.25 करोड़। 20 करोड़। 20.25 करोड़। 25 करोड़। 2.75 करोड़। पौने का हुए रे? हाँ? ई सब हमें नाहीं पता। नाहीं पता सवा पौने, ई सब हम नाहीं जानित। 30 करोड़। 40 करोड़। 50 करोड़। 60 करोड़। 70। अब पड़ जाबो, एक मार दे, फट जाबो साले। फट जाबो, जब अगर पावत हो। का अगर पावत हो? का हुए? तू का बोलत हो, हमें बोली लगावे दियो? बोली ना लगाओ तो सारे हमरे मारे भागो तोरे कुल मिला बताई। काहे भागी? औकात में रहो अपने बिलाता तू, बस। हो औकात में। हाँ। ए, पट्टी खोलब तो हम खोलब। पट्टी हम खोलब, चाहे लाग जाए। गिरी वैसे वही। हाँ, तो गिरी। हाँ। सुन, पहले सुन। हाँ। दुर्गा पूजा हुई तब तो पट्टी खोलबो। दाग देब, छोड़ब नाहीं दोनों जन का। अरे, देखब, दाग देब, हाँ, जाने रहो। ए, बिगाड़ू। जोखन तू औकात में रहो ना, तू औकात में रहो। तू ही परपंच कराए हो। हम का परपंच? सारी दुर्गा पूजा ना करब। काहे ना करबो दुर्गा? करे परी ना, दुर्गा पूजा करे नहीं करब, हम भाग करे। पूजा नहीं करी। तो करबो ना तो कैसे से करब? जबरदस्ती करे परी। जबरदस्ती करे परी। हाँ। कैसे करब जबरदस्ती? वहू पैसा जा सारे तोरे कुल मिला करब, जा। काहे ला हम ना करब। सारे फरे कहबे रे, सारे फरे कहबे, सारे प्रधान होई हम। सारे फरे कहबे। चाहे जो हम नहीं करब तो नहीं करब, बात खत्म। के हके लागे बिलाता सो चौधरी का। ये बताओ पहले, तब जब बोलिए नहीं लगावे दी तो कैसे हुई? हम करबे नहीं अगर बोली में हमसे। तो अगर कहा तो करबे ना करब, तो कौन फायदा हुई बोली लगाए? कर चाहे ना कर जोखना। हम नहीं करब। बिलान दसवा पट्टी खोलता है। हम कराई था, हम तो सारा चल हमरे घरे खोल। अच्छा, अतरा बड़ा चूतिया। काहे? यही करावे और पट्टिया खोल दे, अपना धई लिए पैसा। अपना धई लिए। हाँ। औकात तोहर देख रहन हम। औकात देखी तू। हाँ। तब्बे कैसी ना है। चुप्पे से हमसे कहबो कहो। भाग जाओ यहाँ से, बताई थी, चला जाओ। बस जोखन अब तू औकात में रहो ना, मार के तो हथेला मर जाबे, बजाने रहो। हाँ। जना खा जाबो। का खा जाबो? भाग सारे से। का करे बुलाए रहा सारे से? तोरे इनका औकात नहीं है, 10 लाख, 20 लाख, 50 लाख। औकात देखिए बुढ़चोदो, तोर कितना औकात? हमार बहुत औकात है। ये मढ़ैला धरे बुढ़चोदो, टीवी टीवी करत हो। होटल पे यहाँ 500 रुपया बाकी है, दे नहीं पावत है। हाँ। अब आए है 2-3 करोड़ लगावे। कौने सारे रुपया बाकी है ना? जहाँ तुम्हें मारे ना, वही। कहाँ मारे रहा सारे हम तेरे? अरे यार, का बताइए? कहाँ मारे रहा? गौवा बहरवा नहरी जो होटलवा है। नहरिया चौदह से माथा झाड़ दिया, मारा भाई जाता ही, वही करे तो मारो ही। अरे यार, अब बैठे ना, नहीं मारा चाहिए था। तब क्या ही मारेंगे? ए बिगाड़ू, हमरे मारे मार दंगा ना करो, तोहरे अपने जहाँ मर्जी हो तहाँ जाके करो, ठीक है? अरे हम इनका जान ले लिया यार, तू कहाँ बोला? जहाँ मना हो तहाँ जाओ ले। हाँ। हमरे मोहरा का करे तो बुलाए रहा, मैं अपने मोहरा पंचायत करे खाती। यही खातिर बुलाए रहन कि नहीं करब तो कहे वही लागे कि ओका ना बताओ ना, चुप्पे से आराम से हो जात। हमहू मौजब रहते, काहे ना बताई है? काहे ना बताई? जाओ, का बैनामा कैंसिल करके आओ, जा कह देना बेचिए, जा, भग। कितना बैनामा कैंसिल कराओ तो? बैनामा लेत रहन, एक जने लेत रहे, जा कहूँ मुँह देख लो, शीशा हमें पानी वानी भरा हुआ है, ले लाया। या साले। तब के सार प्रधानी हमरे सामने लड़ा, 3 बीघा बेचे रहा, 4 बीघा पर पंछी बचा है कहे। हमरे सामने औकात दिखावा। यह तोहरा औकात रहा, मार के चला गए फिर। जाए थे आज उन्हें सार का गैर मार डारे, छोड़ बनाई। कुछो ना कर पाइबो भाई, वही दिन होटलवा में मारी जान पाए ना, आज ही मार के चला गए हमरे समनवा। तू का करबो? कुछो ना कर पाइबो। अभी बताओ, ऐसे खड़ा हन, अच्छा, कम चाहे जैसे कह दिए, भाग जाए, तब ओके मारब कहा जात है। कहाँ बैठे चाहत जाए था सार के घरा। हाँ, बताए तो ना, धूरी डारब हम। जाओ।